हे भगवान, हम का करी, मैं इतने परेशान है, सब तोरे जाति होत आई। सब जौन करत आ, तू करा, ये पी खाए घर नाश करा, तू सब जौन आटे झगड़ा लड़ाई कइ के हमारे बिटिया भेज दो। जाई, मरिन जाई बस, हमको मरे, मरे ठीक है। हे भगवान, जौन होए क्षमा कसूर हमसे माफ करे, अब हम मर जाई। दुख देंगे। चलो ठीक है, गलती है कि जौन करे वह करब अब। एक जनी यहाँ खाली पेटे से मतलब रखत ही बस, उनका खाई लेइहैं, ए घरे वो घरे घर घरवा देइ के है बस, करे के तो हमका है। भौजी, खनवा बन गया बा? आइ गयो छुछुआई के। कतो रहे काम से, छुछुआ ना गए रहे। तू दूनो टाइम छुछुआती रहत हूँ। ज्यादा तू बोले वाली ना हो तू, ठीक है? नहीं त के बोले? घर में हमरे यहाँ बोले वाला दूसर के के है? तोहार घर है, तोहार या हमरे बाप का घर है? अच्छा, तब तीन चार जगह से पोए के चली नहीं आवत हूँ। हम चाहे जहाँ से आई, चाहे जहाँ, तू बोले वाली ना हो तू हमका। बाप का घर आटे त ही रहा करा, का करा चली जात हूँ, तीरे। तीरे चली जाई, ज्यादा ही तू बोलत हूँ। ज्यादा हम ना बोलत ही। तो का भाई कि ज्यादा बढ़ा चढ़ा दे है ना, एक मारो यार, ज्यादा बोल के भाई एक काम करा, भैया के लेके रह ले। हम जाते ही चली। ज्यादा बोलो कि ना, मैं बताऊँ तो तू ऐसे काम नहीं करती बाटू। तो रहा तो कर भैया के का चली जाऊ। ले अब तू रहा, हम चली आए हैं तो तू रह जा। तो का 20 जगह करत हाँ, टिकत तू वहाँ नहीं। तू चली जा 20 जगह। हमका जाए के नहीं ना, हम तोहरे खान सब गलती निकारी, जय जगह जा तो कुल गलती निकारत हूँ, तू ही नीक बाटू। हाँ, पाए यहाँ नीक घर हमार समझू, भाई हमार नीक पाई है, नहीं का जानी का करतू तू। भैया नीक हाँ तो रहा, हम कहत वही। तोरे पर भेजे तो पता चल जात। भैया तोरे ज्यादा नीक है, तू कतो टिकबत नहीं करती। नीक तो हइये यहाँ का। हाँ, भैया भूलत कहाँ बाटू? तू रह तू अपने भैया का करे चली जाऊ, ये दिए देखावे। अच्छा, तो ये मुँह लड़ाबू हमसे अब? लड़ाओ भैया, उल्टा सीधा बोलबू तो। आवे दे भाई, बाबू से बताई थे हम। बताओ तू ना, बाबू का करिए? हमसे लड़े बरे ना, तू आइन बाटू चढ़ के। तोसे खाना पूछा था, बकता ही कर दिया दुनिया भर का। खाना पूछत क्या, खाना बनवे लाए नहीं है, इस तरह शरीर ये है। तू कैसा भी ना आया है? अच्छा, हम तोका बनाओ खियाओ एक एक टाटी। नहीं रहूत बनवत रहे। अबे चाय चौकिन, घूमत यहाँ चारों गली घूम के आए हम, एक टाटी फिर हुर ले, फिर एक ही नहीं करे। हाँ, कहे तो हुरतू ना, बिने हुरन जियत। अरे, तो हम काम करी थे ना। काम करत हो तू। तोरी खाने दुआरे, दुआरे घोड़ दौड़ चली गए रहे, महुआ के बिन के लावत रहन, हम ही जात रहे बिना। महुआ ना, तोरे भाई का, तोरे बाप का लागत है, हमका नहीं लागत, हम लाटा तो नहीं खाई। नहीं खा तू। नहीं सबको ना अघातेन, तोरी बेचे खान भले तेज यह तू। इहे मुँह लड़ावत हूँ, तोसी का जानी कब भगवान पिंड छोड़ई है, तू छाती पर के ना पीपर जामी बा। तो का कर जाई का, तो भूल भरे मर जाई का? तू जिन मरा, तू सबके लैला रहा। नहीं, तू रहा, हम जात ही मर जाए। नहीं, हम जात ही मर जाए। समझू? जानती है? तू रहा तो घर दुआरा ना, मैं तोरे ससकी है ना, तू राखो पहले। चली जात ही। करे कर, तू जा, तू मर जा, तू मिल जा तो। जात ही साफ कर दे घर। हाँ, जा। जात ही, बहुत जाए वाली भाई बात। उहे मुँह चला था बस खाली। जात ही का तो मर जा, बूढ़ हो तक छुट्टी मिल जाए, इनका हम भारू भरे थे। दीदी। का बाबा गया? का भा, काहे रोत है? कुछ ना भौजी, हमका बहुत लड़त है, हमसे कहत रहे, हमरे छाती पर के पीपर पर, हम जाते का तो मर बिलाई जाए, छुट्टी मिल जाए तो घर खाली हो चला जाए। घरे, तुम बताइए। हम घरे ना जाब अब। नहीं, जा चला तू। घरे। नहीं, जा तू। नहीं। हम काहे बिना सबका सकेते बयात रहा है अपन फैले। चला घरे, आज इनके हाथ गोड़ तोड़ दो। तो जा, हम जाब ना भाई, हम ना आऊ अब, जा। दीदी, हमार बात नहीं, हम ना आऊ। दीदी, पहले हमार बात सुना तू। हम उनके हाथ गोड़ तोड़ दो बात। कैसे तो बोली? इनके दिमाग खराब। ए, ले यहीं आओ। घर हमार, बाप हमार, बहिन हमार, ते के हो तो बोले वाली रे? हैं? तू आई गया चौंक के? चौंक के होई, चाहे जौन के क्या होई, तू आए हा 3 दिन 13 तिकड़म कई के पियरे भैया, अब ओकरे बाद महुआ भा बेच लेबू, लेके निकल लेबू। तबू भैया बुलाए हैं हमरे, हुआं जाबू, पायल बनवाबू, झुमका, हमका नहीं पता है। हमरे बाप, हमार बाप कहा थे कि हम सब बेच के पियत ही, हैं? अच्छा, ये भाषण जिन दे, तोहार कुल घर का भाषण सुनत सुनत ना थक गई। भाषण दे दे हम तोका? हाँ, हैं? राजा हरिश्चंद्र हो जात है चौंके के बाद। हाँ, हाँ, या। कुछ नहीं का, वहाँ का? ए, हाँ, यहाँ। तो वही तो है ना? दीदी भगा दी। का बा, कहाँ गई? कुछ नहीं, हम भगा दीन। लड़त रहिन ना, हाँ। तो उहे आटे कहीं जाती हैं, बूढ़ भराई के मर जाबे। कहीं जा, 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 बूढ़ भराई के मर जा। ये रहे कि हमरे खोपड़ी जरूरत नहीं बा। तो है पतो भाई, इनके बड़ाई करता है तू। का दुल्हन? हाँ? का जरूरत है? देखा सब तोका का है? हम बाबू एका ना कहे कि हमरे खोपड़ी पर रहै क जरूरत ना, वो खुदे आगे आगे कहत रहिन। जब अगुआ कहिहैं पिछुआ छोड़ देब का? हमरे मुँह में दही जमावा है। हे भगवान, हम का करी, मैं इतने परेशान है, सब तोरे जाति होत आई। सब जौन करत आ तू करा, ये पी खाए घर नाश करा तू, सब जौन अटे झगड़ा लड़ाई कइ के हमारे बिटिया भेज दो। अबे एमन हमार कौन गलती है? हे भगवान, हम का करी, कहाँ जाई? ऐसे परेशान है हम, कौन में जाई, कौन में न जाई। ए, सुने से ना, तुरंते भाग के हुआँ चले से, कि ऐस न हो बांध दे जौन महुआ पियरा भो हो। देखा, हम जानत ना रहे, हमका केउ बतउबो ना, भनाई हम अउबे न करित, ले लेते रहते हो नहीं क्या? पता पाओ तो भाई आओ, हमका पता है। पता पाओ, हम सपन देखत ही। एक चीज बता देती, अगर कुछ होइ गवा, तो दोनों परानी के बंधवाइ देब, या जान ले बिटिया, कुछ होइ गया तो। इनका बंधवाया, हमका सोचा जिन, जान ले। तू जो चौक के का दुलाई तोका का जरूरत है, नहीं सब का आई, कमी नहीं समझत है। अगवा उन्हें कहिन, हम कहाँ कहत रहे हैं? जा पूछ ले। कौन हम गई, कौन हम या गई? हम निकरी, हम अगुवरिया मुँह। हे भगवान, हम अब कहाँ जाई? हमार तो कुछ समझइ में नाहीं आवत है, का करी, का ना करी। जब अपने घरे न टिकिहैं ना, तो यह सब होबे करी। भगवान हो, का कही अब? कहा जौन मन कहा। दुलहिन यो जान लो, फिर रह न पाबू एको मिनट घरे में, लिख लू अपने हाथे पे। जान ले भगवान, हम कहाँ जाई, कहाँ न जाई। करे है, कहाँ गए सब मिला? हाँ बाबू। बताओ, कौनो में गई हमका, बताओ। बाबू, हमका बिट्टी। हाँ। दीदी ना, हाँ। हमका घेराव के आगे जौन बगिया है ना, हाँ। वहीं कहती हमका मोड़े मिली रही। हम हाथ पकड़ के लियाए चलत रहे, कहीं हम बूड़ जाब, भरा जाब, मर जाब। ई लेकिन बतावा हमका। घरे जाना तू ई बतावा हमका, पहले ये तो ना बतावा। हाँ बाबू। तू इतना पियम बुझ चाहे कि बहन बिटिया ऐसे जात यहाँ कुछ गलत कदम उठावे बिना रोक नहीं पाया तो? हम बाबू हाथ पकड़ के लियाए आवत रहे, तैयार ना है भाई, हमका झटक दी। ये जान ले बेटवा, जब तक आई खड़ा तब तक जान ले, नहीं तो ना तोहार नाश हो जाए तो कहा, चलाओ, चली करूँ गया। चला बाबू। चल जल्दी। हमका लियाए चला बाबू। हम कहा तई चलबे कि तोका लियाए चली, आओ जल्दी। ए भाई, नारा जाई, मर जाई, छुट्टी मिल जाई। जाई, मर जाई बस। ठीक है। हे भगवान, जौन होए क्षमा कसूर हमसे माफ कर। छुट्टी मिल जाए। का करती है बुआ हियाँ तू? कुछ ना भैया, तो? हम कुछ ना करत ही। का भा? हमारे मारे ना। काहे कहाँ? ऐसे का? अरे तू पगलाई है का? पगला ना है। इतना गहिरियारा है। भले गहिरा, मर गए, छुट्टी मिल जाए, मेरे भाई भौजाई फाइल हो जा रहा है। काहे कहाँ? कुछ ना, मैं भौजाई हमसे लड़ी थोड़ी से, एक मारा हम मर जाए, छुट्टी मिल जाए। अरे मर जाबू त घर के फंसे सब। हम ना जाने चाहे जे फंसे भैया, हमसे उसे मतलब ना है ना। सबको बंध के चला जाइए। काहे भी ना, हमरे ससुरो वाले हमसे उपजाई यहाँ, घर नैहरो वाले। मर जाबू जानती है, फुर्सत पाई जाबू का? हाँ, फुर्सत पाई जाबू, कम से कम रहत तो ना, सब फैले रहिए तो कुल के मनई नहीं चला घरे हुआँ सब भले परेशान है, हम जाब ना। बाबू, हाँ? तनी धीरे धीरे चला, हम चल नहीं पाई। हम कहा था दौड़ के चला नहीं, मारब कहा था इतने तक दिमाग तो हरियर हो जाए। बाबू, तोरे उम्र के रहे ना, हाँ। दौड़ के जामुन तोड़त रहे। जामुन नहीं तोड़त रहे, तू कटहर तोड़त रहे। तू कुछ नहीं, तू दोनों परानी जानता, जाबे जेल, हुआँ चक्की पीसबे और कुछ नहीं। बाबू, हम दुई परानी नहीं है, पहली चीज ही जान ले, हम अकेले ही। और जेल वाले हमारा खर्चा ना उठाए पाएंगे बाबू। का दी, चला, चला, जल्दी नहीं मार भाई। चलता ही बाबू, चलता ही। आओ जल्दी। अरे राम हो, कहाँ गई? चला पहले घरे। हम जाब ना। अरे ना जाबू तो इहाँ का करबू? अरे माई हो। बाबू। हाँ। हम चल ना पाऊबे, हम जल्दी बैठे। हम कहा तही, तोका बैठक लागा, ये जान चली जाए हमरे बिटिया के ना, तोका राय ना देब, ये जान ले। हम वैसे कहाँ रह पावत ही बाबू, हम कहाँ रह पावत ही? एक कहती तू नहीं रख करे, एक कहती हम मेहरारू। हे भगवान, हम का करी? हे भैया, कैसे हम काव कही, काव न कही, कहाँ जाई, कहाँ न जाई हम? चला पहले घरे। हम घरे न जाब भैया, काहे बिन हमके ले जाए अरे चल तू रहा तू? पगलान यहाँ का आई यहाँ? पगलान का? हमरे भौजी से तो हमका बहुत बात बोली है, केकरे उल्टा घर में सीधा। झगड़ा लड़ाई ना होते। ठीक है, लेकिन वो होत झगड़ा। भगवान, हम छोड़ दे का भैया, कही, तू हमका। का ना या देखा, या बैठे तो वहाँ। अरे राम, का कहाँ चली गई बिट्टी? कहाँ छोड़े रहा है इनका? का बा भैया? तू दू जने आए? रात के रिसिया के चली आई, ये जान ले बेटवा, और कुछ न का, कहाँ गई रहो बिट्टी? अरे, हमारे कहाँ पतो बा, कहत रही हमरे छाती पर के पीपर भया तू। अगर ना हो इतना, दोनों जने आज बन के चला जाते थाना, वहीं 20 लाठी मार खाते वहीं। देखे बाबू, तो आप पतो गलत है, खदेड़ दो। गलत पतो नहीं, गलत तू आ। इतनी बात हमका बोली, कहीं आइयो घूम के खावी ना। न्यारा म कूदे जात रहिन, पकड़ लीन है। बस बेटवा, तू हमरे लिए भगवान। भगवान हम ना वही। ये जान ले। चला ए बिट्टी, घरे चला। चला घरे। कम से कम लिया जा, समझावा समझावा इनका। बिट्टी, तोरे दिमागवा में गोबर भर गया, का करे ई सब करू? जब हम कतौ रहे न पाउब तो का करब? ये सब कुछ करब, हम ना रहब, एकदम दुनिया छोड़ के चली जाब। अरे इनका सबका छोड़ा झंझट, हमका हमार के सहारा दे। का बा जोन अबकी जहाँ करी है, हुआँ का बा? हाँ? बेटवा, ये बात हमका खराब लागत है, जने जने कहा ना, हमका बहुत खराब लागत है। अरे जहाँ करे अबकी वहीं आराम से रहे ना, कौन दिक्कत है? बाबू चला घर। तो सबे ना रहा जितन मारा। चला वो चला, चला। चला। इनका सबका हम रहा नहीं देब, हमार बिटिया नशा में बच जाना। नशा नहीं यार, कुछ नहीं, नशा वशा कुछ नहीं। ये जान ले बिट्टी मिल गयो, नहीं तो ये जान ले बेटवा तू हमरे लिए भगवान होइ गया और कुछ ना कहबा। आज हम अउबो ना करत लौट के, ये तो कम से कम देखे रहवा करा, कहाँ जात हियाँ, कहाँ ना है। तू सब ओइसन उहाँ बैठा, कतो हेरे ओरे ना जाए कहाँ। वो पतोहिया जाओ नाटे बोल दी। बाटी तो तोहरे। कस, तू तो मरे गए रहू, कैसे चली आवत यहाँ? बस, बस ए दुलहिन, आवाज ना निकरे, नहीं जान लू। एक आध दिन मार देबे खड्डी के, आ जान लू, बहुत बुरा होई। मर जइहें का, सुकून से रह जाबू का? अच्छा, चुप रहा, जानता कि नहीं, तोसे हम नहीं बोलते, फालतू बात ना करा। बोला जी, समझे। ले, हम बोलबे न करब, हमका कौन जरूरत है? अगर बचाए ना होइत ना, कूद जात नियारा में। हाँ, तू भगवान होइ गया है, बचा ले। वो तो मरे बरे हम जनते रह गए बाटी। हाँ? उनके आगे हारा है सब। सब केउ लद के चला जात है इनमें से। तू हमका बरे तू कहानी ना बतावा ढेर के जान। हो जाता है। अच्छा, तू बचा ले हम। ये जान ले बिटिया, इनका सबके जौन चौचाल है, अगर इनके बीच में रह गयो, तो जान लू हमारो नाश है, तोरो नाश है। जौन कही बिटिया, वो गठिया ले बात। का कहत है? हम ही कहत ही चला मेहमान किहाँ। अब वो नहीं किहाँ तू रहा हुई तो आ गुजर बसर होए, हियाँ ये सब ना करी देंगे। बाबू सही कहत हैं, तोरे भैया कितना खराब हैं, दिन रात बोलत रहत हिन, मुला तबो हम पाथर बन के बाटे। हाँ, और का जानती यार? जीजा एक शब्द नहीं बोलतेन, तबो तू ले लुगरी पहुँची रहबू नैहरन तो का नीक लागत है। ते बरे हम तो कहब सही, अपने घरे दुआरे रहा, बाबू सही कहत हैं। हम अपने घर जाते नहीं, हम अउबे न करत, पूरा जीवन ना आउब बाबू। नहीं आवा। चला ए बिटिया, चला आवा, चला आवा, चला। बाबा। हाँ। तोहन कम से कम इनका जा हुआँ समझा उमझा द्या। बस ओनहु बेटवा, कहाँ? तू तो हमरे लिए भगवान होइए, तो ती का आराम से वहीं रहा। ठीक है। चल रह ना पइहें, ना देखत तो है या। अरे खुशी मने अपने घरे दुआरे रहा तो आवत जात हम एक लोटा पानी शौक से देही। अब ऐसे 6-6 महीना आके गंधई है तो कितना मया आवे। साल भरे में एक दिन तो, 15 दिन तो रहा तो ये कटी एक समय जब वो हल ओरे के रहा थे, ओकरे बाद तू 6-6 महीना नहीं आ रहती है। अच्छा, तू चुप ही रहा। चल। हम जाते हैं। हमका पानी के दो। हाँ। हाँ, जाते हैं। बेटवा आया, इनका देखता है जैसे नाव हिलता है। देखा दही। चला। नाव नहीं तो हम पतंग ही लेता ही। अरे सुधरा यार, साल भर में 15 दिन हमार मेहरारू आवत, जब महुआ गिरे, पियरा गोहूँ बेच बाच के अपन निकल ले। अरे मेहरारू कुछ कंट्रोल में रख के देखत तो है। कंट्रोल ना, हमार बस चले ना, तुमका का बताई, कुछ कह ना सकत ही। अब समझ लें तो अपने बाबू ज्यादा बढ़ के मानी थे। तोहरो बहिन तो बहिन, कम से कम ओनहु कहाँ ख्याल अरे ओनहु ऐसे है यार, का बताई बाबू। जात है, बताया कौन दिक्कत हो? कौनो दिक्कत हो तो हम बताओ, बताओ का? भाई ये। हाँ माई। चा खा लिया? भूख ना माई भाई हमरे। काहे का भैया, ई कै दिन चली? कुछ नहीं। हाँ? भाई, बहुत दिमाग टेंशन में रहत है। टेंशन नहीं, खाए पिए जाओ, टेंशन छोड़ा। हाल ये है, आजकल केहू के सुकून से एक रोटी मिलत है तो उसी खाए ना आ जात। नहीं। समझ गयो? हम तो कहे कुल से धक्का खाए हैं, के जाना भले न रहे। तो जेकर जौन आदत या घरे के जौन संस्कार मिले रहे, उहे उ कह सकत है। जो रोक दाब शुरू से घरे में लाग रहे ना, तो ई दशा होबे न करते। अरे, यस जाने होई बेटवा तो लइने आई, काहे काहे उहे निहाज होत। बहुत कहू गरीब अमीर, गरीब के होत भले रहा। का करबू? जा तू खाई ले, तब तक अब हम हमसे ना खवाए, जे तू ना खाता तो हम खा ले। कहाँ का भैया अबे ना दिखान हो? भैया कतहूँ गा होए, खेले ओले गया होए। अबे तो ढेर बेर रहन खदर बदर केहेन है नी, का बान्हे रही उनकर। नहीं, ठीक है, जाए दे, घूमे टहरे देवा करा। जा तू फिर वहाँ आराम करा, हम अबहीं जब खाब तो बताउब हम। अच्छा। हाँ। चला ठीक। जा, हम ही लेटा ही, तू जा अपन आराम कर ले तब तक। बाबू। हाँ। देखे हुआँ कोनो झंझट जिन करे। हम झंझट का तोका डेरात है कि तोहरे वजह से ना कुछ होइ जाए। हमरे जीजा जौन है ना, बहुत सीधा मनई है। तू तो पिए छोड़ दे दे ज्यादा सही। अरे चुप रहा तू दीदी, जीजा को हम अपने बहुत मयाइत है, उनहू हमका मयात है, लेकिन अब तोहार दू जने के दीदी पता नहीं काहे नहीं पटत। और जीजा हमरे बहुत राजा मनई है। हाँ, बहुत राजा मनई है तो जीजा की। बेटी कुछ बोलू जी, अब जौन होई आवा ना बोला। हाँ, बस। जय राम बाबा। खुश रह। आवा, एक कदी बैठा, एक कदी आवा, एक कदी आवा। हाँ, हाँ। जय राम, जय राम। कहाँ गई समधिन? बाटी, का करे चली आओ तू हियाँ? हाँ? अपने घरे आई हो, का करे चली आई? जब तोहार घर होत त जाबे न करतू। जब तू आपन घर समझतू त हियाँ जातू ना। ये जान ले मेहमान, अब कुछ जिन बोले, जान ले कि, ये जान ले कि बहुत हम जान ले कि शर्म है, जान ले एकदम खाए के तो आवत है। हम सुना, हम जितना बताइ दी, हम हाथ जोड़ते हैं, हम ये मगजमारी न कर पाउब। माई, ए माई। जान ले मेहमान कि जब ए, जान ले काव तो काव नहीं जानता, नंद भौजाई में जमत नहीं। दोनों जनी जोड़ ते कचर कुचर काव काव करी, ये चली जात रही मरे। हाथ जोड़ते। जीजा कुछ कहत ना बनता है, कुछ ना। का बा भैया? यहाँ है फिर ये सबे। समधी राम राम। नहीं, गोड़ जी धरा भैया, रह जा। अगुआ दे यार, हम फिर गोड़ न धराउब। फिर उहे करम हो, ये गाँव देश कहे कि ई कौन मेहरारू बा, लप्पा धे जाए तो लप्पा धे आवे। का तो समधिन एक दाईं और मौका दे, ये जान लगा और का कहीं मेहमान। अरे, अब गोड़ जिन धरा भाई, हम जौन कही हाथ जोड़ते ही, हम कहीं मगजमारी न चाही। हम मौका कहाँ से देई? एक ठौर हम बिना माई के लइके तोही के साथे हम आपन दिन बितवत ही, और ओका खाए के न दे, मारे, हमका जिन दे, हमका चली जाए, लेकिन उनका तरस तो हमसे न देख जाए। एक ही हम दूसरे के बताई न मानी, हमरे आँखी के सामने धइ गई छे, धइ झोंकी। अब ये जान ला कि खून खौल गया है। वो बस। हमके ना होई कि दूसरी आई है तो हम अपन औलाद बिसर जाब। नहीं, समधिन इनका जान ले, अपने गलती की जान ले, कितना ये जान ले कि एकदम जान ले, जैसे कहबे वैसे घरे में रहिए। जीजा, आखिरी बार आ। बस। ओकरे बाद उनका खुद मालूम चल गया कि हमारा घर कैसे है और परावा घर कैसे है। हम कहत ही ये अपने मुँहे बतावें, इनका कौनो तकलीफ देवे, खाए से, पहिरे से, रुपया से, पैसा से, गहना से, इनका कौनो चीज के कमी रही ही, हैं? नहीं, वो तो सही हटे। बता दे कबो तो हमहू ना गए कि का बताई, का बताई, मुँह ना ताई, धर ताई, बेटवा कमाई के लिए होता है, घरे में भरी होता है। और तू ही तो सही हो। जीजा, मेहरारू मनसेरी में झगड़ा होत है, लेकिन अब आप समझे, अब आखिरी भैया, हमार मेहरारू मनसेधू क झगड़ा क हमका मतलब ना, हमका कौनो तनिक कम ज्यादा हो जाए, वो हमका चल जाए, लेकिन एक ठे हमरे लड़किया के जौन टे सतइहैं, तो हमसे बिल्कुल बर्दाश्त न होए। हम ओनही वही खातिर ले आए कि ओकर परवरिश अच्छे से होए, देखभाल अच्छे से होए, खाना पीना ओका टाइम से मिले। हैं? हम मान ले बहरे रहे, महतारी बुढ़ापा ही, ओकरे ये रहिए, कम से कम करिए, यही के बरे लाए है। हमका कौनो मतलब ना है ना। चल, अब देखभाल करो, अब गलती होई, अब कतौ कुछ न बोलो, बोलो। भाई, कहत हैं। अपने मुँहे कहत हैं, जीजा। कहत हैं, लेकिन हमरे गटई के तरे कैसे उतरे? अब की उतार ले आखिरी बार, आखिरी बार उतार ले गटई के नीचे। कहत तो एक गोड़ हाथ जोड़त ही, हाँ, हाँ। गलती मानत ही। ये जान ले इनका एहसास हो गया। माई, आखिरी बार समझे। आखिरी बार। बस। जौन दूसरे कहबे, उहे हम करब। हमका सब कहाँ चाहे करें भैया, चाहे जिनकर, लेकिन हम जेकर लेके सती होते, उनका दुख देंगे तो हम तो बर्दाश्त। चलो ठीक है, गलती होगी, जौन कहबे उहे करब अब। रहे दे, गोड़ ओड़ जिन धरा, हम जौन कहे के साफ। कहत तो ही जैसन कहबे वैसन चलब। आखिरी बार आ जीजा, एक आखिरी मौका दे दे। ये माई, का कहती है? दे दे भैया, बस। जितवे के तोहका बाप हियाँ नहीं हो कि माई हमार बनी बाजार उजाड़ दी। नाही माई, उ बात नाही ना, लेकिन अब एका जान लिहू, और लड़किया का आपन लड़किया समझा ना। हम कहत ही, केतना दिन तू भटकबू हियाँ हुआँ, हैं? तोका न सोचे के चाही, तोका हियाँ कौने चीज के कमी है? केथऊ के ना कमी रही, चलो हमार गलती रही, जो करे, जो धक्का उक्का दे के मारत उरत रहे, अब न मारब। अरे कम से कम भगवान तोहका औलाद ना देहन, त कम से कम एक औलाद मिला है तो वही के मनई सेवत पालत है। हैं? ठीक। सही कहत है कि ना? एकदम सही कहत है जीजा। ये जान ला कि ये देख ला केतना सीधा है, नहीं तो वही दूसरे घर वही इतना दुरिया उठावे, ये जान ले। जान ला समधिन, बहुत जान ला कि हम कैसे का कही अब। ले ले बैग और जा घरे में चुप मार के। अब आज के बाद नोट कइ लिहू, एक हमका शिकायत का मौका ना मिले के चाही। हाँ, ठीक। बस इहे तना समझू, नाही अबकी हम फिर सीधा पुलिस स्टेशन जाब। बताइ देत ही, तू सुन ल्या कान खोल के। ये जान ले मेहमान, यो कह देते ही, बिटिया हो, आऊ तो हमरे यहाँ खुशी हंसी से आऊ, और नहीं तो इस तरह कह के हमारे यहाँ दरवाजा बंद। हम अपने घरे रहब। हमरे घरे के दरवाजा बंद है, लड़ाई झगड़ा कइ के आऊ तो। हाँ, तो जा सीधा घरे में। जीजा हो, पुलिस स्टेशन जाया ना, तो हमारा नाम ना लिखाया, बाबू के लिखाया। ये तो जान ले कि हमका, ये जान ले कि भात देवार हमका खाए लेत। माई जा, उ कर दे, जा देखा उनका सब। अइयो तो न बतावत, आज से अगर ई करम अगर होए तो आँख खुलत हो, देख लिया कि आज से छोड़ दिया। हम जैसे यही बाबू ऐसे रहबे। 7 दिन होइ गए मेहरारू के हमरे आए ना, 7 दिन और रहे जीजा। हमार मेहरारू साल भर में 15 दिन रहत हमरे के यहाँ। महुआ, पियरा, गोहूँ, चाउर होए, बेच ले, ओकरे बाद फिर झुलनी गड़ावे चले भैया की। हम तो ना जानित केतना उ बाटी। ये जान ले। तो जानता ही। ये उ कम नहीं ना, दिन में घूम के ये जौन धरा रहे, लइ जाए के बेच के पी लेते। अरे यार, तू पियब तो छोड़ दे सरऊ एकदम से, हैं? तू ना छोड़ते। तू सारे जौन नाटे पियब छोड़बे न करबे, उहे कहानी रचबे। वो हमरे साथे ही रह जीजा। हम कहत ही आज के बाद बंद कर द्या, देख ले जिंदगी कैसे सुधर जात है। हम जिंदगी का आनंद ले हर पल। माने के राजी आइए नहीं, इनके पता नहीं। डायलॉग है, जिंदगी का आनंद लेव हर पल, काहे से कि ये आनंद ऊपर ना मिली। ये पल पल मजा ले, पल पल मजा लेता है। ये जान ले, हमारा करेजा जो है जरत है, मजा ले। यार, एकदम कोयला हो गया बाबू, हमारे करेजा। अरे यार, तू अब तो छोड़ द्या। सवेरे से कुछ खाए ना है, यही न पे है, लेकिन वो जनात है कि पे है कि ना पे है। मेहमान, कैसे उनका समझाए दे, सुधर जाते हैं तो ये जान ले कि अब अगर पियब न छोड़बे, हम तोरे हियाँ आउबो न करब, इहो बताइ देते हैं। हम तो घरे रहबे न करे, हम घर छोड़ के चले गए, हमारे घर रहे घरे में। ऐसा है? हाँ। का तू जेठी पैदा के है, सब हमहिन के समझावे बरे आया है, बतावे? का करी, हमरे कुछ समझाई में नहीं आवत, ये सब, ये अपने दिमाग से रच्चो चलते नहीं। जब तोहरे समझ में ना आवत, तो इनके समझ में आए? ये रच के अगर नहीं तो ये करम इनके साथे होइ जाए, जाए वो कतौ जाए के लिखा दे, चलबे दोनों जने सतवा हुई। तू जाबे, तू इन कहा था दाली में नून कम बा, भिंडी ज्यादा होइ गए, मरचा कम होइ गया, तो खटाई रहा फिर ज्यादा। रुका, पानी वानी पिए के लेता ही। पिए नहीं, पानी पिया तानी कुछ नहीं, चला बाबू। हाँ? चला। कहा तही रहा। नहीं। इनका रोका, इनका सेवा पानी करे। चली नहीं कतो फिर पी लेंगे। गाड़ के धरे हैं, फिर पी लेंगे। तो साथ चार में आना लिया। नहीं निकला। अच्छा, चुप मार के साथे जाए, चुप। फालतू बकता ही जिन के हा। समझ गया कि नहीं? फिर पी लेंगे। चला। जा। ठीक है, मेहमान चलते ही अब। जा। कुछ ना हो, बस, बस, ये जान ले कि अपना ले, वो सी बढ़ के कुछ नहीं ना। बिट्टी रहू जात आई। हे भगवान। भैया। हाँ माई। गए सब? हाँ, गएन। लागत त बा कि अब ढंग से रहिहैं। देखा तो पता लागे अब रहत रहत। नाही, अब रहिहैं। ये ठोकर खाए लाग है। काहे से कि नैहर में ठेकान ना लाग ना। उ भौजइये बहुत तेज ही है। हाँ, है तो तेज। उ जौन ते उ गलत चीज ना उ करत। तो वह बोले वाले होए। चला ठीक है, अब रहा कायदे से, बस इहे तना। अब का? जाई हम देखी उ कतो ग होए। हाँ, जा देख ले, देख। अब खाए पिए। हाँ, अब खाए ना, न जा पटवा कतो गोहरा ले। ठीक है।